ओहो, एकै तो लीद पोटा सब बहिरियाइ गवा है, एकै गांड तो बिल्कुल फाटि गवा है। बाबू से बतियान रहा है, लंदन से लौंडिया लावे ताईं। भोसड़ी के, का मूड़ी हिलावत हा, काहे ना साफ साफ बतौत्या? ना बतियान रहन है। आज संझा के हम बाबू से बतियाई थी। तोहरे बाबू से बतियाए कौनो फायदा नाहीं ना, काहे बाबू से हम बतियान रहन है, मैं कहत रहे कि का करे लंदन से लौंडिया लउबा, यही से कौनो लौंडिया देख के बियाह कइ लिया। और वैसे लंदन से लौंडिया लाउब तो कौन गारंटी होइ जाए ओके कि वो बिल्कुल सील पैक और चप्प रहे। यही कह रहे हैं भोसड़ी के कि गांव देहात के लौंडे नहीं, बिल्कुल लौंडे होते हैं, लौंडे। अब तुम्हारी चाहे जितनी खूबसूरती हो, तुम्हारे अंदर चाहे 35 मिनट चलने की क्षमता हो, लेकिन गांव देहात की लौंडिया शादी करोगे तो 5 मिनट में फुच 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 करके ढह जाओगे और 4 महीने पांच बच्चा पैदा कर दोगे। ना तो तुम्हें शादी का मजा मिलेगा और ना तो हमें भाभी का मजा मिलेगा। अरे हमारी बात मानो तो चुपचाप लंदन चले जाओ और लंदन से हॉट फिगर वाली गोरी लौंडिया ले आओ, बिल्कुल टंच, जिसको देखने के बाद हमेशा मौसम बना रहे, कभी छोड़ने का मन ही ना करे। बिल्कुल सही बात बोले हो भैया। अब हमें देख लीजिए, हम लंदन की लौंडिया से शादी करना चाहते थे, लेकिन गांव देहात की लौंडिया से शादी कर लिए। अब बीबी की गोद में सोने की बजाय बच्चे को अपनी गोद में सुला रहे हैं। भोसड़ी के, कहानी ना सुनाओ, चुपचाप टायर के पंचर बनाओ, नहीं तो जैसे टायर फटा है वैसे तुम्हारी गांड फाड़ देंगे।